मैं मेहरारू कपड़ा लत्ता ले भैया, ऐसे का दिक्कत है? जल्दी कहाँ रे, उस साइड सुन रहे। अशरफ भाई। हाँ भाई। कहा त यार, हवेली छोड़ के मुनसवे हियाँ बैठा ही। हाँ भाई। एक्को मुसाफिर देखात ना है, आज कुछ माल पानी आवे के चाहे, जान ले। भाई, तो बात एकदम सही कहा, देखात ना है, लेकिन इंतजार करा कि उनके जरूर आए। हाँ, काहे कि बहुत परदेसिया आवत जाती ना। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हाँ। बहुत परदेसिया है। इधर के सुनसान एरिया वहाँ एकदम खतरनाक है। लगन के सीजन चलती है, परदेसिया कमाए कमाए यहीं की जइया। लूट ले का है एकदम, जान ले। ये यार भाई, बड़वार मनई बनई का है। बड़वार तो है ये यही यार। और बड़वार बनई का है। हाँ, और दुबई वाला ग्रोथ सही चलता है कि ना भाई? भाई, फोन आ रहा है, बहुत बढ़िया चलता है, वो टेंशन ना है बस तनिको। पैसो बराबर आवत है वहाँ से? भाई, एकदम पैसा पूरा एकदम बराबर आवत है, समझ ला डेली आवत 2-4-10 लाख रुपया। हाँ, देखे रहे हम, घूसखोरी ना होए के चाहिए। अरे भाई यार, भाई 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 विश्वास न करबे, के के करबे? चला ठीक है, आवे जाओ, चला जाए, देखा जाए, अगवा कोनो होए। चलो, अब देखी जाए। ताड़ी जाए ना, बैठा रहत ना देखाई। हाँ, बैठे रहब ना देखाई, आवत इतना आतंक है आपन सबका। उहे तो। चला यार, अशरफ भाई, जल्दी। देखत रहे, कौनो देखाई जाए बस एक बार, जानता है कि नहीं? ना देखाई जाए कोनो परदेसिया, लूट ले बस। लूट के एकदम जान ला राजा बनाई का है। और का? चली तो यार, चली। यार, उन्हन लौंडन को बुलावत हैं। लड़के, ये कौन? भाग चली, ये गुंडा आ गया। ए, रुक, रुक, पकड़, मार, रुक, पकड़, पकड़, पकड़ ले, बहन के लौंडे, रुक बे। ओ बचवा, बहुत दिन बाद आवत है यार, एकदम रास्ता में गड़बड़ हो गया। अरे बचवा, तो उन्हन कैसे कहाँ मार लड़ भिड़ जाता बे? का बताई परदेसी भैया, हाँ। गुंडा खदेरे यहाँ। कहाँ बे? वही कैसे? गुंडा खदेरे यहाँ? कैसे ये गुंडा उंडा लागे लागे ने यार? पता ना भैया। चल देखी तो यार। चल, चल। ए भैया, कैसे बहुत मार गड़बड़ हो गए ने यार। का परदेसी भैया, कहाँ से आवत हा तू? ए भैया, हम तो लुधियाना से आवत है, तू कहाँ से आवत है? बम्बई से आवत है। बम्बई से आवत है, कहाँ जाओ भैया? मानधाता। अरे यार, मस्त मानधाता तो हमहू चलते हैं यार। हाँ, चली फिर। हाँ, लेकिन यार, दो तीन ठे हमका मनई मिलत है रस्तों में। हाँ। मार हाँफत हाँफत आवत रहन, कहेन भैया, हुआँ गुंडा लाग है यार रस्तों में। कुछ नहीं यार, गुंडा आज कहाँ से आ जाएंगे? इतना दिन से आवत जाते ही। अरे यार, ढेर लागत है, इतना दिन से कमा के लौटा ही, पैसा कौड़ी के छोड़ ले तो कैसे हो? वो तो गौनो तो ऐसे बदल गया है। हाँ? चला ठीक है, आप तीन जने हो जाए, ठीक है? हाँ। हाँ, डेराए के नहीं, मैं पैसे वैसे छोड़े ना देबे। ठीक है? जे देखा था अशरफ भाई, हाथे गोड़ हाँ जोड़ा। भाई, गहेर देखा, लड़कियों साले देख के भाग जाता है यार। अरे यार भाई, कहाँ रहा यार आपन सबका? एकदम, अरे यार, बंदूकियो गिर जाती है। अरे भैया, पूरा गहेर खत्म हो गया। ऐसा ना है, है। हाँ यार, लो, हम बाबू ले लें। बहुत भारी यार। अरे, रुको, ए, रुको, रुको, रुको। ए, क्या भैया, क्या है? क्या है? कहाँ से आवत है तू? भैया, हमसे बम्बई से आवत है। कै साल रहे परदेस? अरे भैया, 10-12 साल हो गया हमको सग रहा। का भाई, ऐसा का मतलब है भैया? देखत है, ई सब का बा? बंदूक। का भाई, ऐसे? दबदबा तोका बताएन ना है का, लौंडवन? कितना दबदबा भैया? अरे यार, यहाँ है बात, ई कितना दबदबा है, गुंडा ही हम सब है, जानता है ए क्या? भैया, हमसे कमाए खाए वाले मनई है, आती फती से हमसे का मतलब है? जा, जा, हमका से भैया। ए, यार, ए। भैया यार, जा देता है यार। पहले बैग उतारा, बैग उतारा। अरे जा। बैग उतारा। काहे भैया, हमें मेहरारू कपड़ा लत्ता ले, भैया, ऐसे का दिक्कत है? बैग उतार। थोड़ी। जल्दी उतार, उतार, उतार। हाँ भैया। का भाई, मैं निकाल, मैं खोल। ए भैया, हमें बाबू के लुंगी चड्ढी ले आई, और का कहती, मेहरारू के ले आई, लहंगा फहंगा ये खरीदे, और का करी भैया, परदेस से लौटा है। तोरे मेहरारू के लहंगवा है कि नहीं? फाट गया रहा। लहंगा निकाला, लहंगा दे तुरंत। निकालत है भैया। ए गुंडा भैया, काहे बरे हमारे 10 साल से बाहर? अरे यार, चुप रह बे, चुप रह बे, ठोकी तो का। ये ना है भैया, ठोका हाँ, चुप रह। है जाते यार बाबू की। काय बे छोटुआ? नहीं, क्या बोलता है बे? भोसड़ी छितराई जाबे जो चमन्नी ऐसा है। यार, जा, जा यार, अरे यार। बोल बे। यहाँ जानता है दहशत क्या है हमारे सबे का? सुबेरे से बैठा है, कम से कम एक जने देखा ना है तुम्हें। लहंगा ले। एक काम करा। हाँ। का एमे छटबे, पूरा लई चली। पूरा, ए, गवाही खोसत है। ए भैया, कुछ टमाटर वाला ले लो, हमें सब कुछ भैया। रुका, पहले उत लेबै करब। हाँ। हिले ना, खोपड़ी उड़ जाए तोहार। अरे, हमका कुछ लेना है, बस बाइक तो दे भैया, तो ओकर से देख। मारब सारे छितराई जाबे, पीछे जौन लुकवाए ओका निकाल सारे पहले। ए भैया, का लुकवाए भैया? हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। वो गड्डिन गड्डी लुकवाए है। ये सुनत ना है, इनके जान प्यारी है, पैसा तो भैया, बहुत दिन से हमसे 10 साल से कमात है। ए, रुक बे, रुक, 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 रुक। जा साले, बैग ले, छोड़े है ना? छोड़े है। हाँ, जा रे। ए यार, माल देबे कि उड़ाई तोका? अबे सीधे बोलत है। उड़ावा जिन भैया, ला भैया, ले ला, गुंडा भैया। हमका जाए दे भैया। भैया, ये कुछ ले, हाँ? नहीं, ये का बा बे? दे उतार, ये उतार। अरे यार भाई, ये यो ले बा। हाँ, निकाल, निकाल बे, निकाल। रहा दे यार, ए भैया। रहा दे यार, ये तो यार। मार सारे छितरा खर्चा पानी आटे भैया। कितना है पैसा? अरे भैया, 10 साल से हमसे कमा के लौटा है भैया, बहुत दिन से जुगाए ही जान ले। एक एक नोट दे दे इनका दुई जने के। भैया यार, अरे यार। जाओ हमसे भैया। 50 दे देते, भाड़ा लाया, फिर निकल ले आराम से, समझे? ये इतना देर से परेशान है बैठ के। मोबाइल ले। जल्दी निकाला यार, नहीं कि वाई जे भाई, पुलिस पुलिस तुम बवाल हुई। पकड़ा, 50 रुपये भाड़ा ला और तुरंत निकल ले यहाँ से। ये यार, जाए दे यार। दादा, बुलानी है का रे? ये यार, घर परिवार नहीं बनावे के। ये उतार, ये उतार, उतार। पकड़ 50 रुपये भाड़ा पर। अब भाई, कपड़वा पूरा उतरवा ले, ज्यादा बोलबे तो। जाए भैया, कल ले। लहंगवा के दे, लहंगवा। ए भाई, ये पैसवा तो ले ले। पैसवा ले लेते यार, एक बैगियो की दे देते यार। बैगवा ले जा, लहंगा दे दे यार, मेहरारू फटा है तू। ले ले, हाँ। बैगवा उगवा छोड़ा और चुपचाप निकल ले। ना गांड में गोली मारब, सीधा ऐसे निकले। नहीं भैया, मारो। पहले जा सीधा। ए भैया, मारो। भैया। सुने ही अतिकवा अशरफवा दोनों सारे एकदम आतंक मचाए दे हैं यहाँ। तोरे चक्कर में सारे छोड़ा ना पैसा। चल भैया, का बा? अरे साहेब, साहेब यार। हियाँ का कहती, मानधाता में इतना आतंक हो गया है, आतंक। बैगन। भाई जान ला एकदम आतंक मचा दे हैं। हम लोग 15 साल से कमा के लौटे रहे दोनों जने, इन्हों लुधियाना से हम बम्बई से लौटे रहे। 10 साल के, 15 साल के कमाई हमारे सब सारे छोड़ लें रास्ता में, बंदूक दिखाई के। अरे यार, वहाँ से हम तंग आ गया है, जान ला, मिल जाए तो गोली मार दी तुरंत है। साहेब, आवा चला दिखाई हमका, सारे वही रास्ता में छोड़े नहीं। चला दिखावा। चला। जा दिखाओ, सारे गांड में गोली मार दे उनके। मैंने भाई, हाँ, मेहनत कमाई। भाई साहब, खड़े रहे, भागे जिन दइयो। अरे दरोगा साहब, पिछवा पूरा गरोह है, माहिया का देखा था? ना, हम सब पिछवा देखा, पूरा मार गरोह है। हे प्रभु, हे राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया। अरे साहब, यहीं देखा, यहीं भाग के गए। अरे भाग गए, वहाँ झूठ बोल के भाग गए, बच गए। भाई साहब, लागत है, तू से मिला है, पुलिस वाले वही गुंडों से मिला है, हमारे से 15 साल की कमाई चली गई। अरे नाही भैया। तोहरे चक्कर में से बढ़िया हमसे चला गए तो भैया।